जज साहेब बुढ़वा का डांट के कहे कि शर्म ना आवत, इतनी उमर होइ गई, लड़की छेड़त है। कौनो जवान आदमी होत तो ओका माफ कइ दीत। तो बुढ़वा कहत है, जज साहेब, जब लड़किवा छेड़े रहेन तब हम जवाने रहेन, लेकिन इतनी तारीख पे तारीख दइ दिहा कि हम बुढ़ाए गएन। चचा वोट डाए के बहरे निकरे तो पोलिंग एजेंट से पूछत हैं, "का चाची वोटवा डाए के चली गई? चेक करा।" तो पोलिंग एजेंट जौन है चेको किहिस, कहिस, "हाँ, अबहिन 10-15 मिनट पहिले वोट डाए के गई।" तो चाचा बहुत अफसोस में होइ गए, उदास होइ गए, कहे कि काश जौन है 10-15 मिनट पहिले आए होइत तो चाची से मुलाकात होइ जाते। तो एजेंटवा पूछत है कि का तू दुइ जने सथवा ना रहत्या? तो चाचा बहुत अफसोस में कहत है कि उनका तो मरे भैया 15 साल होइगा, लेकिन चुप से आवत ही, वोट डाए के चली जात ही। हे भैया, कल एक लड़की स्कूटी ऐसे लहरावत लइके आए और ठोक दीस पीछे हमरे, और मुँहे के भले हम उलट गएन, और ऊपर से भैया उ हमहीं की डटतो है कि आंधा रहा, देखात ना है तुहका, पीछे देख के ना चल सकते। बतावा भैया।